कहाँ मछरी मारे गए रहे? वही से तलवा मारो। तोरे तलवा मा, तलवा तो सुखाए गवा। अरे वो तलवा, वो। वहूँ तो है इतना पानी बा, वो पीछे हम बटोरा। वाह, तो का इतना पानी था, इतनी बड़ी मछली रही है ना। सबसे लंबी मछली रही, 1.5 कुंटल का रही हुई। 1.5 कुंटल का मछली? तो हाँ, अरे बताओ, बच्चा बताओ, केहू एक ठे इतनी बड़ी सेहरी ना पकड़ पाओ, तो तू का 1.5 कुंटल का मछली हो? वाह, हमारे ऊपर चढ़ के चली गई, 1.5 कुंटल की मछली, इसको पूरा गाँव मार के लेके आई। पूरा गाँव मार के लेके आए बा? चल, हमका देखाओ पहले। नहीं, नहीं। काहे चलबी? जब जइबे मार के लावे, काहे चलबी? हमका देखो, हम नहाए से वाला। नहाए वाला रहे, जगह टोले के नहीं चला, देखाओ तू, जैसे के ले मार के लेके आवा, चला मैं देखाओ। काहे चलो, ये लाओ। देखाओ। चल, नहीं, चल, नहीं, हमें डर लगा। देख, आप तो दूर से देखिए। ओहे, मुँह चल, तो रोज एक ना एक तूफान कहूँ, ये जान लिया, देखिए, तो चल देखाओ। अरे, चल। दाँत बा। दाँत बा, चल, चल, तू खा ना ले, चल। नहीं। नहीं। हमको काटे। काटे ना, चल। हमका देख के मछलिया गरियावत है। गरियावत है, चल, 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 हम करत है, रोज ये जाने भर। चल, देखाओ, चल, चल।